छोटकी ओरी, केउ जनी आटा सानी लउती, हम कढ़ी बनाइत है। मंझली, ओ छोटकी! का है बड़की जिज्जी, बनि गा खाना? काहे का बोलाए हो बड़की जिज्जी? हे बच्ची, कढ़ी बनाइत हम पकाए रहन, केउ जनी आटा सान लउती, पूड़ी छान लेनी जाती। जा छोटका, तुम आटा सान लाव जाए। काहे का हम सानी लाई जाए आटा? तुम्हरे हाथन में मेहंदी लागी का मंझिला? नाहीं, हमरे हाथ में मेहंदी तो नहीं लागी, लेकिन सनिहा तुमहिन। काहे का हम सानी लाई आटा? हमरे नाव पट्टा लिखा है का? ए बच्ची, होरी लड़त न जाव आटा साने खातिन। अच्छा जा, एक जनी परात में निकाल ला जाए, हम हिये सानी लियाब, पानी लाया लोटिया में। जा लइके आव जाए पिसानो, हम ना लइके आउब। का रे कचाहिन मचाए, तीन के तीन कच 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 लगाए भीतरे, हैं? हमरे घरे तो मर जाल कि तिनिक शांति से काम होइ जाए। अरे सासू अम्मा, कुछु नहीं, ई तो हवई करत है घर में। सासू अम्मा, कढ़ी बनि गे, बस पूड़ी छानित है फिर दइत है तुमका, परसित है खाओ। एक बात बता तीनी जने नानी होरी, आज 10 तारीख होइ गए आए, तोहरे पंचन के नैहरन से खिचड़ी अबे तक का आई नहीं तीनी जनन का? टोला मोहल्ला में देख लिया, सबके नैहरन से खिचड़ी आए गए, आए? आ 14 तारीख का खिचड़ी हवे, चार रोज बची है, कही आई तोहरे पंचन के नैहरन से खिचड़ी? फोन कर करके नानी होरी कह दिया जा अपने बापन से, महतारिन से कि खिचड़ी पठवाई। ए सासू अम्मा, का कहत हू, जबरियन खिचड़ी मंगाई? अरे अउबई करिहैं भाई, चार रोज हैं, हमार बप्पा दई जइहैं आए। अस कस दई जइहैं आए, चार रोज बची हैं, हमका तो लागत अब की तोहरे पंचन के नैहरन से खिचड़ी आवे के इरादा ही नहीं ना। अस बात नहीं सासू अम्मा, अब की थोड़ा परेशानी तो हइये हमरे नैहरे मइहाँ। हमार बप्पा बीमार है, आवे वाला कऊ है नहीं ना, भैया हमार दिल्ली में है। चाहे जस हुआ मोटकऊ, अपने भैया से कह दिया, चाहे चाचा पित्तिन से केहू के हाथे, आखिर भतीजवा है तोहारी, चाचा पित्तिन के सब है, आई केहू के हाथे पठवाई, त्योहारी हमका चाही। जतना अपने बिटियन का भरी भरी पठायन है, वतना पतोहियन के नैहरन से आवे का चाही, बताए दइत हम। आ धूंधा, पेड़ा, लइया, गट्टा, चूरा, ई सब मंगवाओ, आ घिउ, आ जौन खिचड़ी उर्दे का दाल या बासमती का चाउर। हे सासू अम्मा, कुछ ज्यादा नहीं बताए दिहो। अरे जौन उनके जुरी जुहाई जौन लउबई करिहैं। हम नहीं जानित कुछ, अब की हम सुनब ना, जत्ता हम अपने बिटिया का पठाए, वत्ता हमरे घरे आवे के चाही। आ तुम छोटका मंझिला होरी, तुमहू दुइ जनी कान खोल के सुन लियो, फोन करी करी के अपने नैहरे में बताई दिया जाओ। हाँ, हाँ, ठीक है बुढ़ंचा, बताई दियाब, टेंशन ना लिया, हमरे नैहरे वालन की खियस खिचड़ी आई जाई। ऐस खिचड़ी आई ना कि सब जनी आँखी फाड़ फाड़ देखत रह जाई। कौना हुआ गरीब गुरबन की बिटिया थोड़े आहिन, लंबरदार की बिटिया आहिन, लंबरदार के, हमार बाप प्रधान है। हमरे नैहरे से आई जाई बूढ़ा, टेंशन न लियो। अबहिन फोन करके अपने भैया से कहे दइत, हमार भैया आवा है गुजरात से, अबहिन लइके आई ठाठ बाट से खिचड़ी। हाँ, हाँ, नानी होरी कह दियो, ना कहिए तो अउबो न करी, चार रोज बची हैं, तुमहू मोटकऊ कह दियो। तीन तीन जनी हमरी पतोह है घर में, मनई त्योहारी तनिक ढंग से लावे तो हमारा घर भरी जाए। अपनी बिटियन कहिए 1-1 किलो घिउ, जौन है कि धूंधा पेड़ा, जौन है कि पूरा एक एक बोरा भर भर के सब सर सामान, बासमती का चाउर, आ जौन है कि उर्दे का दाल, ई सब पठावा है। एतने हमरे पतोहियन के घर से आई जाए तो बराबर ही ना होई जाए, हैं? जब तक ना कहा, जब तक इनके पंचन के नैहरे से हरदई का वहाँ लीला कहीं खिचड़ी नहीं आवत है। टेम पई हमन इनके पतोहन का 10 रोज पहिले से आई गई। झखाई में जइके नैहरे वाले गरीब, हमरे नैहरे वाले गरीब नहीं न। फोन करके बताए दइत है, आइन जाबे करी। देखी त फोन लगाई अपने महतारी कइहाँ। हेलो। हाँ बिटिया, का हाल चाल है? नमस्ते अम्मा, का होई रहा? अरे बिटिया, का होई रहा? दुआरे मुहारे बैठी हन, लड़िकवा सब ख्यालत तोहार भतीज, उन्हीं कइहाँ देखित है। भौजाई तोहार भीतरे मइहाँ काम धंधा में लागी। अच्छे अम्मा, अरे अम्मा, ई बता, भैया से कह दियो खिचड़ी चरी न लइके अइहैं का? बप्पा से कह दियो, आई चार रोज बची, हमारे सास हमारी ताना बाना मारत हैं। अइहैं काहे न बिटिया, अइहैं काहे न, बस चार रोज हैं। अब फोर व्हीलर से अइहैं, स्कॉर्पियो लिहैं, तोहार भैया केतना टेम लागी खिचड़ी लइके आवे में, आधा घंटा में पहुँच जइहैं। अरे हाँ, वही तो अम्मा, स्कॉर्पियो हमार भैया लिहे हैं तो अबहिन 15 मिनट में दे आई, उ तो कौनो टेंशन नहीं। ए अम्मा, सुन तो लिए। हाँ बिटिया, बता। ये हमहिन का सुनावत है छोटकी जान जान के। का हमरे नैहरे वाले थोड़े एतना गरीब हैं, तन खिचड़ी न दे दिया है? ए अम्मा, हमार सास कहिसी है कि 1 किलो घिउ, आ बासमती के चाउर, आ जौन है कि दाल, आ जौन है कि धुंधा, प्याड़ा, आ जौन है मूंगफली का जौन है कि गजक, आ जौन है चौरे के प्याड़ा, ई सब बनवाए के पठाइसु, पूरा बुआरा, एक बुआरा भर के। त्योहारी सबसे ज्यादा हमें दोनों जेठान में सबसे ज्यादा हमार देखाए के चाही, बताए दइत है। आखिर हमार बाप प्रधान लंबरदार की बिटिया आहिन, कौनो ऐरा गैरा के बिटिया थोड़े आहिन। देखे बहिनी, कैसे हमका सुनाए रही है। अरे, यह बड़ी कुकुर है, जान जान के हमका सुनाए रही। अरे बिटिया, तो टेंशन न ले, भैया से तोहरे कह द्याबे, स्कॉर्पियो मइहाँ जतनी सामान कहे है, सब लदवाई द्याबे, लइके चला आई। हाँ, 15 मिनट, 20 मिनट में तो खिचड़ी तोहारी पहुँच जाई, ठीक है? हाँ, अबे देखो, कहिए दे संझा तक का आइन जाई। ठीक है अम्मा, फिर रखित है फोन। बड़की जिज्जी, हम तो अपने नैहरे वालन का बताए दीन है तक का। हमरे नैहरे से एतनी खिचड़ी आई, एतनी अच्छी त्योहारी कि टोला मोहल्ला गाँव गौतरिन की आँखी फाड़ फाड़ सब देखत रहि जइहैं। हमरे बूढ़ा कहिहैं कि हाँ भाई, त्योहारी आवत ही बीत गई। बस करब, अच्छा बस करब। अब बस का करी, जौन है तौन बताइत है। बड़की जीजी, तोहूँ तो फोन कर दिया अपने नैहरे का। हाँ, देखो हाल चाल लई, देखी बप्पा का तबीयत ठीक है कि नहीं। हेलो। हाँ बिटिया, का होई रहा? नमस्ते अम्मा, तबीयत नहीं ठीक है का तोरी? हाँ बिटिया, अबे तक तोहार बप्पा बीमार रहे, अजार रहे, अब हमरे जूड़ी बुखार धारे है। ए अम्मा, तनिक आगी भाफी लगे बैठ रहा कर, जलाए सूटर उटर पहिरे रहा कर, हाँ, जुर्रा पुर्रा पहिर के रखा कर, बूढ़ बुढ़ापा शरीर है, ध्यान दे, बहुत जोर से जाड़ा होई रहा इस समय। हाँ बिटिया, वो तो हइये है। दवाई कराए लेती अम्मा री। मंगावा है दवाई, तोहार बप्पा लइके आए हैं। बप्पा के तबीयत ठीक होई गई अम्मा? हाँ, ठीक होई गए हैं भाई, इतनो नहीं ठीक, लेकिन धीरे धीरे अब खेते पाते जाए लागे हैं। अरे अम्मा, चार रोज रहि गई खिचड़िन के, आसो त्योहारी उहारी ना आई का? आई बिटिया, काली तोहार बप्पा बतलाते रहे कि बिटिया का जाए के त्योहारी दे आई ता। त कही अइहैं बप्पा? कहाँ टेम पाई जाए तो संझे तक का चली आवे तोहारी बप्पा। ठीक है बिटिया, हम जानित हमार बिटिया वनात होई। नहीं अम्मा, हम नहीं वनाइत है। अब का है ना कि आशा तो लागिन रहत, हम सासू अम्मा कहती रही कि आशा जौन है कि त्योहारी नहीं आई अब्बे। अच्छा चलो ठीक है, समधिन से बताइ दिया, संझा तक का हमारा बप्पा त्योहारी लइके अइहैं। ठीक है अम्मा। अच्छा ये अम्मा, अपन ध्यान रखो, अच्छा दवाई पानी कराई ली, आगी जलाए बैठी रहा करो अम्मा। हाँ बिटिया, ध्यान तो रखा इनका है। चलो ठीक है अम्मा, रखी तो फिर कढ़ी बनाई तो रहे ना, अब बप्पा उबई करिहैं, संझा का मुलाकात होई फिर बप्पा से। चला बहिनी, हमारा बप्पा संझा तक का आवत, हमरे बप्पा का तबीयत ठीक होई गई। चला बड़की जिज्जी, अब मंझिला रहि गई, ये फोन करके पूछी ली अपने भैया से। अरे कहबे तो हइये अपने नैहरे में का त्योहारी नाई, चाहे जस त्योहारी आई है तो हइये। हम बड़बत्ती नहीं हाँकित अपने नैहरे वालन का, जौन उनके जिरजू है जौन लइहैं। अब भैया हम तो नहीं कहे ना अपनी अम्मा से, हमार नैहर हुआ गरीब, 1 किलो घिउ, बासमती का चाउर, आ जौन धूंधा पेड़ा, ई सब भैया हम नहीं कहे ना। को परेशान करे, हमार बप्पा अम्मा है गरीब, हमार नैहर हुआ गरीब, जौन लइहैं उनके जुरिज है, जौन लइहैं, परेशान करब नहीं ठीक है। ऐसन तबीयत सबीयत नहीं ठीक, दवाई दरमत करावत बिचारे। हेलो। हाँ बिटिया। नमस्ते अम्मा, भैया कहाँ हैं? भैया तुम्हारे गए काम पइहाँ। अउ बिटिया ठीक है सब? हे अम्मा ठीक तो है, त्योहारी वारी नाई का खिचड़िन कई? आई काहे ना बिटिया, अब भैया से काल कहते रहे ना, कहत रहे टेम पउबे तो जाबई। आ चौर और कुटावे काहे ना बिटिया, धान लाग है कुटाई दिए लइके तो आवई। चलो ठीक है अम्मा, हम कहा सुध देवाए दई 14 तारीख का तो खिचड़ी कई रोज बचबे भाई, आज 10 तारीख अब्बे करई। नाही बिटिया, ध्यान है, देखा तोहार भैया टेम पइहैं तो अइहैं लइके, कहा टेम पावे तो आजे आवे, नहीं काल ही आवे। ए अम्मा, देख लीस थोड़ा बासमती के चाउर और हुए तो पठाई दीस, धुंधा पेड़ा पठाई दीस, आ घी हुए तो थोड़ा पठाई दीस, आ हमार सासू फरमाइश करिन ही अब की। ए बिटिया, अब काव बताई, अब जौन जुरी जुहाई लउबई करिहैं तोहार भैया, हमरे हाथे में तो कुछ है नहीं बच्ची। आय, तोहार बप्पा उप्पा रहत रहे तो लइके आवा करत रहे, आ जौन जुरत जुहावत रहा, घीवो पठाई देत रहन, भैंसीवा लागत रही तो, इस साल तो भैंसीवा नहीं लागत, घीव इकट्ठा है नहीं घर में बिटिया। चलो अच्छा अम्मा, जौन भैया लइहैं जौन ठीक है, का बताई फिर, दुई बातें सुन लिया भाई। चलो का करे कइहाँ, जौन लइहैं जौन लइहैं, कौनो जबरदस्ती थोड़े है, हमें नैहरे वालन के जौन जुरी जुहाई लउबई करिहैं। अउ का नहीं तो कौनो जोर जबरदस्ती नहीं भाई, जइके जौन जुरे जुहाई। सासू अम्मा के ई कहना तो गलत ही है कि ई लावे वो लावे, अरे इनके रहा तो ई दिहिन अपनी बिटियन का। हमरे नैहरे वाले देखे सब कुछ लइहैं, हमरे नैहरे में तो कौनो कमी हइये नहीं। सासू अम्मा तो हमका एक बात नहीं सुनाई सकती बुढ़ंचा, हाँ। इतना लइहैं मैं नैहरे वाले ना कि आँखी फटी के खुली के खुली रही जइहैं बुढ़ंचा की। जान जान के हमहिन का सुनाए रही। बड़की जिज्जी, हम जाई जाई आटा सान के लइके आई था। घुघुटा ही कहूँ का। देखी तो नैहरे वाले का मार सोना चांदी हीरा जवाहर लात ले आवत। मंझिलउ चिढ़ी गई, मिर्ची लाग गई मंझिलउ का। बड़की जिज्जी, देखे मंझिला कैसे उलर के भागी हमरी बातन से। अब का करी बड़की जिज्जी, हमरे नैहरे वाले हइये हैं तना बीर, तो जौन बात ही सच्ची आए वो सच्ची न कही थे ना, हम कौनो झूठी फुरी हवा हवाई तो हाँकित नहीं ना। हाँ बच्ची, छोटका तोहार बप्पा प्रधान है भाई, लंबरदार के बिटिया आई, तुम्हार बात ही अलग है। हले बड़के जिज्जी, सान के लाए आए ना आटा। लाए बच्ची, तो चलो पुआवा जाए। जल्दी पूड़ी सेक लिया, हमरे भूख लाग, उतारा पूड़ी जल्दी से। सासू अम्मा, बस कढ़ी उतार के बस पूड़ी छाने जाई थे। थोड़ा 2 मिनट और एक लाई दई बस। नानी होने की 1 घंटा होई गई, तइनन से बनी नहीं गवा। नाजुक नरम कलाई रे, पनिया कैसे जाऊं? नाजुक नरम कलाई रे, पनिया कैसे जाऊं? अपने ससुर की मैं बहुतै दुलारी, अपने ससुर की मैं बहुतै रेशम रसरिया मंगाई रे, पनिया कैसे जाऊं? रेशम रसरिया मंगाई रे, पनिया कैसे जाऊं? नाजुक नरम कलाई रे, पनिया कैसे जाऊं? अपने देवर जी के बहुतै दुलारी, बहुतै दुलारी हो, बहुतै दुलारी। अपने देवर जी की बहुतै दुलारी, सोने का घैला मंगाई रे, पनिया कैसे जाऊं? सोने का घैला मंगाई रे, पनिया कैसे जाऊं? नाजुक नरम कलाई रे, पनिया कैसे जाऊं? काली वाली वीडियो में यहाँ मुजीब अहमद भैया कहिन ना कि पूरा गाना सुनाई दिए, बहुत अच्छा गाना, तो यही लिए पूरा गाना काली वाली वीडियो में जौन गाना है थोड़ा सा वही वाला आज पूरे गाना जौन है आज वाली वीडियो में सुनाई दीना है। कहाँ गई रे बड़की? पानी वानी लइके चलिया, तोहार बाप आवा है। अरे दैया, दैया, तनी जल्दी, हमार बप्पा कैसे आए गवा, पहुँच गवा दादा त्योहारी लइके। बड़की जिज्जी, लागत तोहरे घरे स्कॉर्पियो है का? अरे नाही बच्ची, स्कॉर्पियो कहाँ, साइकिल से हमार बप्पा चलत है। देखी तो जाए भला, कहूँ नंगचिया के रहा होई तो अम्मा फोन करिके जल्दी से जौन है बुलाए के भेजाए दीस त्योहारी। चला बड़की जिज्जी, हम मुलाकात कइ लई चले। अउ समधिन बताओ, सब ठीक ठाक हाल चाल है? हाँ समधी जी, सब ठीक ही ठाक है। बप्पा नमस्ते। नमस्ते बिटिया होरी, नमस्ते। अउ ठीक है सब? हले बप्पा, गुड़ खाए के पानी पिया, अम्मा ठीक है? हाँ बच्ची, अम्मा ठीक है। काव लइके आए मोटका के बप्पा? हे बिटिया, खाना पीना खाए के चले न, गुड़ लई जा, इतना सैगल लग के गुड़ लइके आए, हम ना खाबई। पनपियाव कई के चले न है। लिया बिटिया, तोहार महतारी यही मइहाँ जौन है तीन चाउर 2 किलो, अउ थोड़ी सी हम दाली गबड़ के उर दे के पठाई। अरे समधी जी, ई का है? हमरे घर का काव समझे तुम, तीन का चाउर और तीन का दाल लइके चले आए, कौनो भिखियार दिए आए का? हैं? अरे त्योहारी, त्योहारी के नहीं दीन जात है, कम से कम बंधउआ बुआरा तो लइके अउबई करतू। तोहार बिटिया नहीं बताइस रहा, घिउ आ जौन धूंधा प्याड़ा आ बासमती का चाउर आ उर्दे का दाल बताइस नहीं रहा। अब मजा आई। हे सासू अम्मा, बप्पा का कुछ न कहा, हम नहीं बतावा रहा है। मोटकऊ नहीं के, जब तुमसे कहेन है कि अपने बाप से कहि दिहा, हैं, तीनों जनी के अतना अतना सब सामान सही जत्ता जत्ता हम अपनी बिटिया का पठावा है, तो काहे नहीं कहा तो बना तुमसे? लइ जा अपने बाप से कहि दिया, लौटा लइ जाए, बीत के त्योहारी हमका ना चाहिए, कौनो भिखियार दिए हैं का मोटकऊ? लइ जा समधी जी, अभी के त्योहारी हमारे घर का ना चाहिए। समधिन, बिटिया बतउबे नहीं भय रहा, नहीं चाहे जहाँ से हम कर्जा पानी काड़ी मांग के करी त हब्बई, लेकिन बिटिया बतउबे नहीं भय कुछ। अब का बताई त बप्पा, बहिन तोहरे दवाई पानी में इतना रुपया खर्चा पानी लाग है, का हम जानित नहीं कहाँ से काव कराए रहे कर्जा पानी काढ़ी मांग के, हैं? हमका नहीं नीक लागत कि अपने बाप महतारी गरीबे कहीं हम परेशान करी। मने हमरे बात के कौनो वैल्यू ही नहीं ना, सास जौन कहे वह हवा बयार, एक कानी सुनी एक कानी निखार दी हम मोटकऊ। हे बिटिया, जौन सास कहा करे सुना करो, ठीक बतावा करो, बताए नहीं ना हमार परेशानी देखत हो, सासो को तो कौनो अदब लिहाज इज्जत मान सम्मान रखा करो, बात बात कही के आए। अच्छा, हम लइके जाई थे लौटार के, अउरी दई हम जरूर त्योहारी लइके अउबे समधिन। हाँ भैया, लौटा लइ जाई, बीत के भिखियारी हमका ना चाहिए। बिटिया जाई थे, अपन सास का अपन ध्यान रखे, सेवा पानी करे। हमार बप्पा रोई के चला गवा, हमका किंचो नीक नहीं लागा। ई सासू अम्मा का बर्ताव कबो कबो हमका किंचो अच्छा नहीं लागत। इतना लालच ना करे का चाहिए। भगवान इनके सब कुछ दी है, कुछ कमी नहीं। 10-10 बीघा खेती पाती, घर दुआर बना, सब कुछ, तबही न सासू अम्मा इतना लालच करती हैं। बड़की जिज्जी, तुहका इतना सुनाइन, तोहरे बप्पा को इतना सुनाइन, हमरे तो डर लागत, हमार भैया का लइके आई, का लइके ना आई। अब हमार मुँह न तका नानी मोरी, जाए के कढ़िया पूड़ी निखारी के लाओ। आए इनके बाप भिखियारी लइके, नानी बताए नहीं सकी के इतना इतना सब सामान सासू अम्मा हमारी मंगाइन। जौन गुड़ धारा पानी लइके जाओ, अबे तोहार दुइ जन के बाप अइहें तो कामे आई जाई है गुड़ पानी। चल बच्ची धरी दई चले। अब कहे वाला काम ही कर तू बड़की जिज्जी, तुमका अपने बप्पा से बतावे के चाहत रही सब कुछ साफ साफ। अब देख नहीं लिया तू, हम तो भैया साफ साफ अपनी महतारी से बताए दीना, हमार बप्पा लौटे हुई नहीं हमार भैया स्कॉर्पियो गाड़ी से। तोहरे नैहरे वालन की तना सबके नैहरे वाले लंबरदार ना हुए तो छटकाओ, आई है बड़ी बात है बनावाई। हे सासू अम्मा देखे अबई, हमरे नैहरे से जौन खिचड़ी त्योहारी आई ना कि मनइन की आँखी खुली का खुली रह जाई है, फटी का फटी। सासू अम्मा का त्योहारी नहीं लौटारे के चाहत रही, चाहे जस लाए रहे हमारे बप्पा, त्योहारी त्योहारी हुआ, चाहे पौवा भलावे, चाहे पसेरी भरी। हाँ, हाँ, ठीक है, घुघुट्टा, अबे तोहरे नैहरे का त्योहारी हम देखे लई थे। जाओ, खाना वाना परस निकाल के ले आ जाए। अरे सासू अम्मा, तिनिक बैठ लई, आराम करी। ऐ सासू अम्मा, आखिर सबसे ज्यादा नैहरियन से हमरे घर के त्योहारी आवे वाली है, तोहार घर भर जाई। और वहाँ हमार भैया स्कॉर्पियो से लावे वाला है त्योहारी, स्कॉर्पियो से। सही रे, तोहार भैया स्कॉर्पियो से त्योहारी लइके आई, तब तो हमार टोला मोहल्ला मनई देखत रह जइहैं, नाव होइ जाई ना, हमार देवरानी जेठानी सबई देख के बरी बुतइहैं। हाँ सासू अम्मा, तब का, हमारी अम्मा कहिस कि स्कॉर्पियो से अबे तोहार भैया 15 मिनट में त्योहारी अटाए दिया है, पूरा बोरा भर के बांध के अबे पठाए दई था। अरे पतोहिया, आ खटिया बैठवाए, अच्छा का उन जरूरत काम धंधा करे कहीं? हाँ, आराम फरमावे तोहार भैया उता होई फिर। वही तो कहन सासू अम्मा, अब हमार भैया आई जाई। ए सासू अम्मा, तुम टेंशन न लिया, हमार भैया स्कॉर्पियो खरीदिस ही, कही तुमका वही पर बैठाए के गंगा नहाए लउबई। सही कहे पतोहिया, अरे गंगा नहाए के बहुत शौक है, मगर वह है कि दूसरे का साधन से जाए के ट्रैक्टर पैक्टर से हिम्मत नहीं परत है। अब तोरे नैहरे स्कॉर्पियो है तो स्कॉर्पियो से अपन हमका गंगा नहाए दिहिसु। अरे तो वही तो एक हमरे घर की इतनी बड़ा बड़वार घर की पतोहिया। केहू है घर मा? ई देखा मंझिला का भैया आए हैं। आ जा भैया, सब केहू है घर मा। अम्मा गोड़ धरी। हाँ, हाँ, खुश रहा, बने रहा। त्योहारी त पूरा बोरा भर के लाए मंझिला का भैया। लागत है जौन जौन कहिन है मंझिला तौन तौन इनके महतारी भेजवाइन। मंझिली, ओ मंझिली, तोहार भाई करा आवा है, पानी लाया। और अम्मा सब बढ़िया है? हाँ भैया, सब बढ़िया है। हमरे कौन कमी जस्ती भैया, आराम से ऐसे मौज करी, 10 बीघा खेती है, अपन घर दुआर बना, हमरे कौनो कमी थोड़े, तीन तीन बेटवा हमार कमात धमात ही। भैया नमस्ते। नमस्ते बहनियों, नमस्ते। हले भैया, गुरु खाए के पानी पी लिया। ए बहनियों, पानी पत्ता हम ना करबे, खाए पी के चले ना दिए त्योहारी। आ जैसे तुम बताए रहे फोन, बासमती चौरो नहीं मिल पाए। अब तो अब की भैंसी वैंसी वाला लागत नहीं ना, आ घी कहे रहे दिए, घीवो नहीं ना। अब यह जौन है मोटिया चौर रही है, यही लइके चले आवा। दाली वाली का अब की नसीब नहीं ना, खेते में भापई नहीं भई है। हे भगवान, सासू अम्मा सुनावे न लागे हमरे भैया का। अब मजा आई मझिला का भैया का बेइज्जती होई। का भैया, जब बताए दिहिस रहे हमारे पतवाह, ई फलानी फलानी चीज लइके आए, तो का खरीद के नहीं लाए सकत रहे भैया? आए? नहीं तोहरे घर में उड़दे के दाल भा घिउ भवा तो खरीद के लावा जा सकत है। अतने तो गरीब नहीं तुम। का बताई अम्मा, परेशानी अब की हमरे घर में बहुत ही है। लड़िकवा हमार बीमार रहा, बहुत दवाई लाग, पानी में यहाँ पैसा लाग गवा, लखनऊ में दवाई कराए हैं, अब बहुत परेशानी है अब की। ए सासू अम्मा, भैया का कुछ ना कहा, हमार भतीज सही में बहुत बीमार रहा है सासू अम्मा। अपने भैया से कह दिया लौटा ले जाए त्योहारी, ई बीत के त्योहारी हमका ना चाहिए। छूछे झूरे झन नान चाउर लइके चले आए जाऊन। हमरे नैहरे से त्योहारी आई तो देखत रह जइहैं सब जने। ई बीत के कहूँ त्योहारी आवत के छूछे चौरे लइके चले आवे। अरे मनई जइके नहीं रहत, कर्जा काढ़ी मांग के मनई लइके खरीद के आवत है। ये छोटकी कहूँ ज्यादा ही गिरती गिर करे रही है, जरे में नून छिड़क रही है। लइके जा भैया, ई बीत के त्योहारी हमका ना चाहिए। जब पूरी सा सामान लाए नहीं सकत तो खाली चौरे खाए कौ खिचड़ी ने माँ। अरे अम्मा, बताएन त समस्या रही है, और दैया से लउबे फिर त्योहारी अच्छे से। सासू अम्मा, अब लै आए भैया तो रखी लियो। हम कहा पतोहिया हमका ना चाही, जब तक पूरी त्योहारी आई ना, जब तक हम ही तना लौटारत रहब। अब तो खाली हमरे नैहरन के त्योहारी रखी जाई हमरे घर में। बहुत बात रही कि घुघुट्टा ही का आवे दियो के नैहरे वालन का देख ले भाई का का लावत ही। एक बार मिल जाए ना घुघुट्टा है तो इनका हम झोटाना पकड़ पकड़ मारी। इनके बहुत जौन बातें आए रही, दूसरे के मजबूरी इनका नहीं समझ में आवत है। चली था अम्मा, फिर जब तुमका चाहबे न करी तब। हाँ, हाँ, लौटा ले जा भैया, ये बोरा वारा रख के हमरे घरे ना जाओ, हमरे घर में का चाउर नहीं ना। ठीक है अम्मा, अउरी दई पक्का प्रॉमिस करित, वादा करित कि जरूर अच्छी त्योहारी लइके अउबई। हमार भैया इतने प्रेम से त्योहारी लइके आवा, सासू अम्मा के वजह से त्योहारी लौटा ले जाए रहा, हमरे गुस्सा आए रही। का सोचत होई हमार भैया कि सास कतनी लालची नहीं है, हमरे मारी ससुरे का बेइज्जती होई गई है। लेकिन सासू अम्मा का जानी पारे, इनका इज्जत बेइज्जती से थोड़े मतलब है। हमार भौजाई वो चारी बातें अब सुनाई, ऐसन ताना बाना मारा करत है, जान जाए के त्योहारी लौटा लाए तो और बहिन सुनाई। अच्छा बहिनी, हम चली थे, तू टेंशन न लिया, अउरी दई हम त्योहारी नीक लइके अउबा। ठीक है भैया, आराम से चले जाओ। अब जा मुँह का तक तू नानी वाली, सबेरन से खाना का बनाई थे, कहूँ इनके बाप आई रहे, कहूँ इनके भैया, खाना ना खाए के मिला, भूखी मरी रहन, आ त्योहारी ऊपर से ना मिली। सासू अम्मा कूल डाउन, हमरे नैहरे सब त्योहारी अउता होई स्कॉर्पियो से। हाँ, अब देखे सबकी त्योहारी फेल होई जइहैं। सासू अम्मा तुम टेंशन न लियो, तुहार पूरा घर भर जाई अब भाई। तू का है ना सासू अम्मा, हमार नैहर थोड़ा दूर ही हवे। अब इनके पंचन के नैहर नजदीके है, तउन आए गए हैं। हमार नैहर दूर है, तो थोड़ा टाइम तो लगबे करी, लेकिन आए जइहैं हमार भैया जल्दी। ये मिल जाए ना, तो इका हम इतना कुटाई करी, इतना कुटाई करी कि का बतावत ना बने नानी। नानी जौन सबेरन से जौन चापलूसी कर रही सासू अम्मा के साथे। नानी के नैहरे वाले लंबरदार हैं, तो अपनी जैसे सबका समझत, केहू का मजबूरी नहीं समझत है। चलो वहीं गुस्सा ना, अच्छा चलो देख लीन जाए इनहुन के नैहरे के त्योहारी। हम खाना लइके आए थे निखारी के, तुम पानी लइके आओ। चलो कामों से छुट्टी पानी ही बहाने। आ कहाँ का चली जा तू, ये गुड़ व पानी तो उठाई लिहे जा। अबे हमार भैया अइहैं तो ई गुड़ पानी नहीं दिए खाए, नीक नीक पकौड़ी सकौड़ी बनवाए दियो, का नहीं सासू अम्मा? हाँ तो और का, जेके घर से इतनी नीक त्योहारी आई का गुड़ पानी मिली? यही का उठाई लिहे जा बड़की जिज्जी मंझिला दुई जनी। हमरे पंचन के नैहरे वाले आए तो बुढ़ंचा गुड़ पानी देवाइन, इनके नैहरे वाले आई पकौड़ी बनवाइहैं बुढ़ंचा। अरे तो जही के जस त्योहारी वही के वस मेहमानी। अब जा जल्दी खाना लइके आ, हमारी छोटकी के नैहरे के त्योहारी का इंतजार है। सासू अम्मा तुम खाए पी लियो, खाए पी के आराम करो, रिस्ट करो। हमार भैया का मुजफ्फरे आए जइहें तो कौनो दिक्कत ही थोड़े, स्कॉर्पियो लइके उनका लौटे मुँहा कौन हुआ साइकिल के से आवे का। चलो आज यही बहाने सासू अम्मा के साथे बैठे का मौका तो मिल गया खटिया पे। हाँ, नहीं तो ई बुढ़ंची हमका बैठे दियाते भला। इतनी लालचिन है बहिनी हमारी बुढ़िया, देख नहीं ले तू। चलो एक दिन का रेट्टा ही सही। ले खा लिया सासू अम्मा। ई का रे, पूड़ी नहीं बनाए? आ का बनाई सासू अम्मा, जैसन बनावे बैठे ना, उतारे जाइत रहन करहिया, जौन कढ़ी का पूड़ी चढ़ावे जाइत रहन पूड़ी करहिया, त बप्पा आइ गए हमरे। फिर वही की बाद गएन की लासिया की लई, त मंझिला का भैया आइ गए, तबे मौका ही नहीं लागता। हम कहा तोहरे भूख लागी, लियो कढ़ी आ चावल खाई लिया तब दी। संझा का बन जाई पूड़ी, कढ़ी तो रखी रही है, खाई लिया बूढ़ा वही से। चलो सासू अम्मा खाई लिया, कौने बात नहीं ना भाई, जब हमार भैया अइहैं तो वही लग्गे पूड़ी छान दीनी जइहैं, आ वही लग्गे जौन है पकौड़ी अकौड़ी भैया खातिर निखार दीनी जइहैं। हे सासू अम्मा खाई लियो, आ तुम्हारी खातिर वैसे भैया आवे तो समोसा जलेबी मंगाई लई खाए खातिर। चलो अच्छा ठीक है, समोसा जलेबी मंगाई ली, बहुत दिन से खावो नहीं ना। चलो छोटका तई बासन आसन खनवाए ने मंजवाए लिया चलाए। आ कहाँ जाई बासन वासन मांजे, एक भैया आवे वाला है, जा तुम दुई जनी अपन काम धंधा कर लिया जाए, एक जनी बासन चौका कर लिया, एक जनी अपन चारा पानी कर लिया जाए। अब देख लिया बस सासू अम्मा मिनहा करती नहीं तो बड़की जिज्जी हम करवउबई करी थे। और काहे ना हमार भैया कब्बो आई जाए ऐसी, तही खातिर हम सासू अम्मा लगे बैठी हैं। अरे तो आए जइहें तोहार भैया तो घोराए दिया है सासू अम्मा तोहरी। नहीं, नहीं, ना जाई, का करे कहिया? अरे कहीं बैठी जावा करे का भैया आई तो या कहे हमारे बहिनीवा का देखा माँ काम कराए करे मारे डरती बूढ़ा बैठ जाई हमारे लगे। आज के दिन का भैया आवा था, कौनो बात नहीं, जाओ कर लिए जा दुई जनी। चलो बड़की जिज्जी, आज के दिन अच्छा चापलूसी करे हैं छोटका, खोपड़ी पे चढ़ाए हैं बूढ़ा। चलो बहिनी, जनतू नहीं त्योहारी आवे का है भैया, इनके नैहरे से लंबरदार की बिटिया आई भर के स्कॉर्पियो, त्योहारी आई की बात आई। बूढ़ा मारी गला गला है। चलो एक जनी बासन मांज ले, एक जनी चारा पानी घास पतेरी करी आई। चले बुढ़ंचा नहीं के हमका पंचन का कहीं नहीं कहीं कि आप साथे खटिया बैठे हुआ बराबरी पई है। आजकल पैसा नहीं वाले तो सुनवाई है बहिनी। सासू अम्मा तुम खाई लियो, हाँ, अबे अपने भैया से जलेबी समोसा मंगाए दई थे, जितना खाए खाए खाई लियो सासू अम्मा, थोड़ा बहुत नहीं धरी दियो, अबे पेट भर के समोसा जलेबी खाई लियो। ठीक है पतोहिया, अरे तोहिन तो एक पतोहिया ही, अपने भैया से कह दी से हमहू कहिया गंगा उंगा नहाए दिए, स्कॉर्पियो में बैठाए कि यहाँ एक तमन्ना रह गई। अरे हाँ सासू अम्मा, काहे ना घुमाए दिया है शाम का टाइम। का हो छोटकऊ, संझा होई गई, हम पंचे हरियरी पतेरी करी लायन, घास पतेरी, बसना चौका होई गया, अबे तक तोहार भैया आए नहीं ना। अउतई होइहैं बड़की जिज्जी। हे पतोहिया छोटकी। हाँ सासू अम्मा। तई फोन लगाए के देख भला, अरे जलेबी समोसा खाए कह दी है, हमार तौने से मन चिटपुटात है। फोन लगाए के देख तोर भैया, संझा होई गई, मुजफ्फर होइगा। अच्छा सासू अम्मा, देखे थे फोन लगाए के। हे छोटका, तई हैंड फ्री करा, तई हमहू पंचे त सुनी। हाँ हाँ बड़कई जिज्जी, काहे ना हैंड फ्री करबे? अरे हमार भैया आई, हमार कौनो हुआ चोरी छुप के थ्वारे हम बात करी तुम्हें पंचन की नहीं। देखा भैया के लगे के सीधा लगाई थे डायरेक्ट है। हेलो। अरे भैया कहाँ रह गए? त्योहारी लइके आवत नहीं न का? अम्मा बताइस नहीं रहे का भैया तुमका कि त्योहारी लइके जाए कहाँ? हाँ बताइस तो रहा है, त्योहारी वहारी अब की ना आए पाई जाने हो। आ जौन है कि खिचड़ी करे चली आए, 500 रुपया हियाँ पकड़ाई दिया भाई। त्योहारी वारी कहाँ हियाँ इतना को बनावे बैठी धुंधा प्याला। आ जौन है, जौन अकड़म बकड़म तुम मंगाया है। आ तोहारी सास तवाए नंबर एक के लालची। हाँ, हरामखोर, इतनी इतनी सामान मंगाई जात है। घिव लाया, धुंधा प्याड़ा लाया, बासमती का चाउर लाया, दाल लाया, आय, इतना इतना त्योहारी को दिया था आजकल ही। खिचड़ी करे चली आए, 500 रुपया पकड़ाई दिया बा। अरे दादा रे दादा, देख लिया, एका भाई करा का कहा, तोहारी सास अने लालची नहीं है। नानी नहीं के सबेरे से सुनाए, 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 सुनाए कान भटकाई दी है। हमरे पंचन के बड़की जिज्जी के हमरे नैहरे से भला तिनिक बहुत त्योहारी आई। तोहरे नैहरे से यहाँ नहीं आवा, घंटा आवा है, घंटा। ये तनी देर से बैठ बैठ के खाली हमरे साथे चापलूसी कर रही, बातें कर रही, बातें बनाए रही, हैं? अरे नैहरे वाले तोहारी कहाँ तेने सास लालची नहीं है। रह जा तोहिका हम बताई ते अच्छिन से, बहुत चापलूसी कर करके खटिया में बैठे, खटिया टूरी पूरा दिन। इनका तो सबसे पहले सासू अम्मा हम बताई थे, सबसे ज्यादा ही हमका सुनाई ने नानी आज। हमरे नैहरे से तो भला एक बोरा चौरो आए, अरे तुम्हरे नैहरे से 500 रुपया लिए, अब वहाँ अबे तक का मिले नहीं, जब खिचड़ी करे जइहे तब मिली है, नहीं तो मिलबे न करी है। अब वहाँ कौन भरोसा सासू अम्मा मिले कि या झूठी ने के बताई दिए कि हमका पैसा मिले। देखा तो हमका छाड़ दिया, हम बताए दई थे। अरे जाबे तो मिलबे करी त्योहारी, का करे कहिया तुमका, तुम काहे मारे मरी जात, तोहार पेटु काहे पिरात है? जाइत हबई। बहुत सुनाया सबेरे, लंबरदार की बिटिया आही, चौरा तक का नहीं है जुहानी। आज एका खाना पानी मिला के ना चाही ससुरी का यहाँ, बहुत मजा लिहिस पूरा दिन।